सुबेर भवा बहिनी कि तुरंतै जौन है गोबर कंडा में एहमे लागि जाओ। जब तक सुबेरे गोबर का दर्शन न कइले, भैंसी और दिन के लगे ना आई जाओ, इनके सबका दर्शन न कइले, तब तक दिन नहीं पूरा होत है। यह जान लियो। यक्को काम बहिनी और केउ नाई करत है, सब मेहंदी लगाए के बैठा रहत है हमरे खिया बहिनी हरदम में। ना उ बुढ़ियावा कौनो काम करे और ना अपने बिटिया से कौनो काम करवावे। उन्हें डिप्टी कलेक्टर बनवावत हैं भाई, तो काहे के उनसे काम करवइहैं? हमहिन जौन काम करी तौन बहिनी, हमहिन पूरा घर के काम करी, बहिरवो काम करी। मतलब हमें एक मिनट के कहूँ छुट्टी नहीं मिलत है बहिनी कि केहू लगे तनिका उठी बैठी जाई। हाँ, यह जान लियो तुम सब जनी। तो बहिनी, यक्को काम ना मन कहे करे का कि सोचा लाओ बुढ़ियावा के बिटियावा से कहि देई, कहि दिए, तो बहिनी जुरते झट से किताब लइके बैठी जाई। आ नाई बहिनी, जो कमवा ना रही तो मोबाइल में हरदम्मे घुसड़ी रहत है, जान लियो। आ जैसे कौनो टहल जानी करे का है, तैसे किताब लइके बैठी जइहैं बहिनी, पढ़े लगिहैं, यह जान लियो तुम। अरे बहिनी, मान लिया हम नहीं पढ़े लिखे हन, तो सब जनी हमका चूतिया बनाई दियात हैं, लेकिन बहिनी इतना चूतिया पागल नहीं हन जितना सब जनी समझत हैं। लेकिन बहिनी हमहू देखत हन, हमें गाँव में जौन बिटिया पढ़त रही, बहिनी पढ़ाई के साथे साथे कामो करत रही, लेकिन ये बहिनी हींगी में पानी नहीं डारत है, यह जान लियो। जब से बहिनी सुबेरे से उठी जाइत है, तब से जौन है राती का बहिनी जौन है जाए के कहूँ 10-11 बजे छुट्टी मिलत है। नहीं बहिनी, दिन भर 1 मिनट का फुर्सत नहीं मिलत है, यह जाने रहो। अब का कही बहिनी, ये कहूँ छिन्नी गाड़ू भगवती गाड़ू इन्हें भुइयाँ माई बटोर लई जाए, ये यहीं रह गए बहिनी, खेतिन बारी करे लागे। अब कहूँ शहर कहर बढ़िया निकरा होते बहिनी, नौकरी चाकरी करत होते तो सुंदर हमहू जाइत बढ़िया अपन बहिनी रहित सथवा। एक रूम रहत बढ़िया बहिनी, सुंदर गैस पे खाना बने ले, झाड़ू पोछा कर ले, चुपाई मार के बैठी रहित। हाँ, लेकिन हमरे किस्मत बहिनी यह गोबर लिखा रहत, कहाँ से जौन हम शहर कहर में रहित। अम्मा, ए अम्मा, अम्मा, आवा बिट्टी, आओ यहीं चली आओ, यहीं बैठी हन हम दुआरवा, आओ तो। अम्मा, 4 दिन बाद हमार पेपर हुए वाला है, कहा तो पढ़ लिख लेई, और नहीं तो कहा सबका बनौबा खवाउब करी, यह कुल करी, घरहिन के टहल करी, आपन पढ़ाई वढ़ाई छोड़ देई, बैठी चुपाई मार के हमहू घरे। अरे बिटिया, तो तुमसे के कहिस खाना आना बनावे का? तू काहे इतना रिसही परत हो? जा तुम पढ़ाई आपन करो, जा पढ़ो, जा बैठी के, और जौन है मोटका बनाई लिहैं खाना आनवा, तुम काहे परेशान होत हो तना? अब जा भौजी से कह दिया जाए कि खाना वाना बनाई डरी हैं, हमसे ना कहा करे कोनो काम करे कैसा है, तो हम पढ़ाई कर ले, अपन पेपर दे ले, फिर जौन कहिए तौन कई दिन करब हम कमवा। ठीक है बिटिया, तू यहीं बैठ के पढ़ाई कर, हम जाए तो मोटका से कह दियाबे कि से तू जौन है यक्का काम ना करी है, और तुमहिन कुल काम कर लीन करो, अपन खाना पानी वानी बनाई डारा करो, तुमहिन घरहिन के कुल काम कर लिया, बहरों कर लीन करो, और उनसे ना कहा करो बिट्टी से हमरे, अब यक्का काम करे, जब पेपर दे लिया है तब अपन तोहरे साथे काम करावा करी है। जाए बहिनी, कह दिया जाए मोटका से कि शायद उसे कौनो टहल वहल ना कहा करे का, अपने कुल कह लिए बहिनी। हाँ बहिनी, पेपर हुए वाला है, तनका पेपर दे ले अपन, जौन है का जनी कौनो बहिनी पेपर दिया तो है, पढ़ाई करत बहिनी, हमरे तो कुछ होते नहीं है बहिनी, कुछ नमवे भुलाई जाए तो कौनो बतावत तो करत है। अब जाए मोटका से कह दी जाए अपन बहिनी कुल कह लीन करे शायद। हाँ बहिनी, कहत रही है कि अम्मा हो, इतना दारू पा खर्च करियो है, पढ़ लिख लियाबे तो बड़ी का गाड़ी पाए जाब अपन बहिनी। कह रही वही से चलब हम बढ़िया कुल जगह आउबे जाबे अम्मा, तुमहू कहीं घुमउबे। तो बहिनी हो कह दे जाए अपन मोटका से बने वने लीन करे, खाना पानी कुल टहल कई लीन करे सहित। हाँ बहिनी, हमहू कराए ले, लेकिन बहिनी सहित हमार आँख बहुत पिरात है, हमार आँखियों खोलावे के चाहिए। तो कह रही कि अम्मा हो, हम पढ़ लिख के नौकरी पाए जाब तो तुम्हार आँख वाँख खोला दिया बढ़िया बहिनी, दवा दवाई तुम्हार करवाए दियाबे। तो जाई बहिनी कह दे जाने हम खाना वाना हमहिन बनाई डारा करी, लेकिन बहिनी चूल्हे पर धुआं लागे से और पिराए लागत, तकलीफ होई जात है। तो जाई बहिनी कह दे जाए। मोटकी, ए मोटकी, मोटकिया। का बा अम्मा? यह गोबर उठावत रहिन है, कहो। कहत रहिन ना मोटका पतुआ, ई शायद जौन हमरे बिटिया का पेपर हुए वाला है 4 दिन बाद, तो ओका किंचा पढ़ लिख लिए दियो, अपन घर का टहल वहल तुम कुल काम कई लीन करो अपना, आ जौन है उसे कुछ वही ना कहो करे वरे का। कहत रहे अम्मा हो जब पेपर दे लिया भाई, तो अपन जौन भौजी कहिए तौन करवा लीन करब कमवा। अम्मा तो वह पढ़ाई, हम कहाँ उनसे कौनो टहल कही थे करे का बिट्टी से। अपन पढ़ाई लिखाई करत हैं भाई, पढ़ाई लिखाई। अब हम पढ़े लिखे हन नहीं हन, लेकिन इतना तो जनते हन कि भाई पढ़ाई लिखाई का कतना महत्व रहत है। तब पढ़त है, पैसा लागत है, तब पढ़ाई लिखाई अपन भाई न पढ़िए, पास न होइहैं तो पैसा कुल व्यर्थ नहीं जाए, बेकार होइ जाए फिर। तो उनसे कौनो काम नहीं कही थे करे का हम। हम जानी थे मोटका पतवा, तू अतना तो समझते हो कि जौन है पढ़ाई लिखाई के कितना महत्व है। जनते हो कौन पढ़ाई करत है, बड़की गाड़ी वाड़ी पाए, पढ़ाई कर लिए तब अपन बढ़िया वही तुमहो के शॉपिंग वॉपिंग कराए दीन करी हैं, घुमाए टहराए दी हैं। ठीक है, तब वो जल्दी से गोबर ओबर करके बहाए के आओ, जौन है तनका खाना ना बनाए डारो अपन जल्दी से। देखत ह बहिनी, यही पे हमरे रिस लागत है। अरे, 1 घंटा लागत उनका खाना बनाई डरती, तब कुछ होई जात। लेकिन देखत ह, माई से गई कहि दी जाए के कि जाओ कहि दिया जाए कि खाना ना वे बनाई डारा करे भौजी, हमसे ना कहा करे। कौनो टहल बहिनी कहबो नहीं करित है इनसे। लेकिन देखो भतार काटो का, अब बूढ़ा हमरे देखत बहिनी केतना खुश होई जात है गाड़ी पइहें। अरे का जनी गाड़ी पावे कि ना पावे। अब बहिनी जहली गाड़ी घोड़ा पइहें तहली भतारे लगे चली जइहें कि हियाँ रहिहें हमका बैठा के घुमावे, शॉपिंग करावे का। लेकिन बुढ़ियावा के समझ में नहीं आवत है बहिनी, बाद में पता चली हमका का करे का है। हमहू जाइत है आज वाली जाब बहिनी, नहीं ऐसे हम मरा करब कुकुर के निहाई, तो इनका सबका कौनो उ नहीं परत है फरक। चाहे जितना हम बहिनी टहल कई डारी, इनके सबके ताई थोड़े रहत है। अब करत जाए चाहे न करब, पढ़े पढ़ाई पढ़े चाहे न पढ़े, हाँ नहीं तो 4 दिन बाद पेपर का है, जान पात किला तीरे तूरे जात है। अब बहुत होई गए, अब जाइत है आज हमहू पहुड़ जाब बहिनी चुपाई मारि के, नाटक कइले अब तबियत खराब होई गए है। अब इनका सबके देखी त है कैसे बनावत खात जात है। अब बनावे खाए चाहे न बनावे खाए आपन, चाहे बूढ़ा बने खवावे चाहे उनके बिटिया बने खवावे, चाहे जे जौन करें। अब तो न जाब कौने किनारे कामे के आज, देखियो चाहे अब। ये सब जनी हमका एकदम पागल बउरही समझ लिहिन है। बहिनी धरे रहिन बिस्कुट नमकीन, आ बढ़िया वह खाए पी लिहिन है, आ थोड़ा काजू बादाम रखे रहिन बहिनी, खा लिहिन कि कमजोरी उमजोरी ना आवे। हाँ बहिनी, कर दिन भर काम करा करो, खाए पिए के ध्यान न दे तो बहिनी कमजोरी आइ जात है। यही नाता काजू बादाम बहिनी मंगाए के चुप्पे धरे रहित है। और खाना वाना के बहिनी जब देर होइ जात है अपन तो वह चार ठो खाए लेइत है बहिनी, तो तिनका ताकत रहत है देही में। अब कुल खाए पी लिहन है, अब जाइत है अपन चुपाई मार के हम पहुड़ जाबे, और जी के जौन मन कहे तौन करे आपन। हाँ, नहीं तो। मोटका, ए मोटका, मोटकिया। आइ गे भगवती गाड़ू, कमाए के मोटका, मोटका, हैं, उछिन्नी गाड़ू, आउ, मोटका बोलबे न करिहैं आज, अना उठबे करब। अरे मैया, अरे बाप रे, अरे मोर मैया, अरे दादा रे दादा, अरे मोर मैया रे, अरे जान पर तब ना बचब, मरि जाब ददाई, आई रे दादा। हाँ? मोटकिया, ए मोटकिया, का भय रे तोरका? मोटकी, बोलतिस काहे नाहीं मोटकिया? का भवा? अरे दादा, अरे दादा, का बताई तुमसे? अरे मोर मैया रे, मुड़वा इतना तेज पिरात जान पर तो फाट जाई बिचवा मा से। बोलकारा ना हमका ज्यादा ददाई, बोल नहीं पाबे, बहुत मुड़वा पिरात है। अरे मोरी मैया हो, सर्दी हम धइली दादा। आछी, आछी। अम्मा, ए अम्मा, अम्मा, यहाँ जल्दी देखो मोटका का होइ गया अम्मा, ए अम्मा, जल्दी आओ तो। का बा बेटवा, काहे इतना तेज गुहार लगाए हो? का होइ गया मोटका का? अरे माई, देख, एकर तो तबीयत बहुत खराब है, देखा सर्दी वर्दी होइ गया, कहत मुड़वा मार इतना पिरात फाटा जाता है, देखो तो। बोखरवा खरवा तो नाई है बेटवा, अबहीं सुबेरवा तो नीक नीक रही, ई एक बइगे का होइ गा इनका? मोटकी, ए मोटकी, का होइ गा तोहके रे? अबहीं तो नीक नीक रही बच्चा, अबहीं का होइ गा एक बइगे तोहरे? अरे, अरे बूढ़ा, बोलकारा ना, काहे न तुहे सबसे इतना तेज मूड़ पिरात जान पर फाट जाई, बोले के मना नाई कहत है, बूढ़ा बोलकारा ना तनिका, अच्छी, अच्छी, अरे, अरे राम हो, जान पात अब ना बचब बूढ़ा, मरिन जाब अब। अरे दादा रे, बहुत जूड़ी लाग बा, अरे दादा, ला कुछ बढ़ा दे बूढ़ा, अरे मोरी मैया हो। ए अम्मा, जाई हम जौन है दवाई ले आई, तब तक तुम जौन है कुछ बनाई डारा, नहीं बिट्टी से कह दिया बनाई डारा आपन खाना वाना कुछ तनका भाई, तब कुछ खाए पी ले, तब तो दवाइया खइहैं, नहीं तो दवाइया वैसे कैसे दई मिले, तब लिख तुम खाना बनाई डारो जाए अम्मा। ठीक है बेटवा, जा तुम दवाई लाओ जा, हम चली तब कुछ बनउबे कौनो मेर कई के। एक तो हमार अखिया पिरात है, धुआं उआं लागत है तो और पिराए लागत है। उनका 4 दिन बाद पेपर है बेटवा, वो पढ़त हैं, अब उनसे कैसे कही जौन है कौनो टहल वहल करे का। जा अब तुम जा दवाई लाओ जा, हम चली थे कौनो मेर आपन कुछ बनउबे अब। अबहीं ले नीक नीक रही हैं, अबहीं का जनी का होइ गए उन्हें एक बैगे, इतना तबीयत खराब होइ गए, हमरे तो कुछ समझन में नहीं आवत है। चली बहिनी कौनी मेर बनई चुनई चले, का करिए, बिट्टी हमार पढ़त हैं, इनसे कही तो इनके पढ़ाई का हर्जा होए बहिनी। अब चाहे हमहिन कौनी मेर करब, का कही अब। का भरे माई, का भुनभुनात हौ? का कही बिटिया, मोटका के एक बैगे तबियत का जानी काहे बहुत खराब होइ गए। मार सर्दी वर्दी धरी, सबहीं गोबर काढ़त रही तो नीक नीक रही हैं, तब तो नहीं कुछ भवा रहा। नाटक वाटक तो नहीं करे है माई? ला बहिनी, जहली केहू हियाँ नहीं है, तलिक रेल उल बनाए ले। हाँ, नहीं तो बीमारी के नाटक कर कर बहिनी बीमारे होइ जा पहुड़े पहुड़े इनके सबके आगे तब। तहलिक अपन तनिका रील उल बनाए ली। अरे मोरी मैया, भौजी हमरे एतना नाटक करत है, खेला खेलत ही ददाई कि टहल ना करे के पड़े, बीमारी के नाटक कइ लिहिन है दादा। अब आवे भैया तो बताइत है। मोटकी, हे मोटकिया, मोटकी। अरे मोरी मैया, एतनी जल्दी आइ गे बहिनी, अबहीं हम तो रीलियो बनावे शुरू करेन ना, रीलियो ना बनाए पाएन। लाओ दादा जल्दी से पहुड़ जाई, नहीं तब दादा आइ जइहैं तो कहिहैं तू तो ठीक ही है, तब तो हमार चोरी पकड़ी जाई दादा। अम्मा, ए अम्मा, अम्मा, खनवा ले आ मोटका खातिर, खनवा खाइ लिया तो दवाइया दइ दी, खाइ लिया। लाइत है बेटवा, रुका रहा। मोटकी, ए मोटकी, मोटकिया, उठ रे उठ, अब ले खनवा खाइ ले, तबे जौन दवाइया खाइ ले तो आराम होइ जाई। अरे मोरी मैया हो, अरे दादा, कहा ना तुमसे बोलका रहो ना हमका, हमसे उठ के बैठा नहीं जात है। कौन मेर उठ के बैठी दादा, कौन मेर खनवा खाई, दवाइया खाई ददाई? धई दे तनका आराम होई तो खाई लेबे दादा, रख दिया वही तुम दवाइया, जाओ हमका बोलकारो ना। जतने तुमसे कहित बोलकारो ना, वतने तुम घूम घूम हमका बोलकारत ददाई। अरे राम हो। हे भैया, ये भौजी नाटक करत हैं। अबहीं हम आएन कि जाई देखी जाए भौजी के तबीयत खराब है, लाओ जाई देखी आई जाए के। तो आएन देखी तो बैठ के रील बनावे जात रही, और जैसे तुम गोहराए तैसे ये फिर पहुड़ी गई मुँह बनाए के आपन। देख लियो, चिंकी के पापा, देख लियो, कैसे बेटी जौन है झूठ बोलत दादा। बताओ, हम कहियो आज तक नाटक करेन ददाई? अरे मोरी मैया, अच्छी, अरे दादा हो, अरे बेटी जाओ, अरे हम तुमसे कुछ कहित नहीं है बेटी करे का, तो काहे का झूठै बोलत है बेटी कि हम नाटक करे है ददाई? देखा तो चिंकी के पापा। ए बिट्टी, का कहत हो कि नाटक करे हैं? इतना तबीयत खराब है, तुमका देखात नहीं है, नाटक काहे करी है? अरे भैया, हम झूठ नहीं बोलित है, सही बोलित है। भौजी नाटक करे हैं सही मा। अम्मा रे, एक काम करो, मोटका खाना खवाए के दवाइया दे दियो, खाई लिए, अब्बे हम आइत है। अब्बे मोटका का पता चली जाई, तबीयत खराब है सही मा कि झूठे नाटक करे हैं। मोटका, ए मोटका, उठा बहिनी, खा लियो खनवा, दवाइया खा लियो, नहीं तो तबीयत कैसे आराम होए? अरे अम्मा हो, अरे दादा बूढ़ा हो, अरे मोरी मैया रे, न बोलकारा, उठा नाई जात हमसे तनिका भर। अरे मोरी मैया हो, जान पात मुड़ा उड़ा कुल फाट जाए ददाई। अरे राम हो, सर्दी हो, हम बहुत तेज धइलिस। अच्छी, अच्छी। ए अम्मा, अम्मा, लिया धान बेचे रहे न, तौन रुपयवा दिया भुलाए गएन है तुमका। आयन तो देखेन मोटका के तबीयत खराब रहा, तो महन जन दर दवाई लावे में चला गएन, भुलाए गएन। लिया रुपयवा तो 20,000 रुपया है। अरे मोरी मैया, कुल रुपयवा तो बुढ़ियावा पाई जाई ददाई, अब का करी हम? ए बेटवा, तब रुपयवा लिहे चलो, चलो जन बाजार करा लाओ चल के। अब बिट्टी के ताई पेन वन लिए कहे पेपर आवे वाला है, कहत रही हैं। आपन बिट्टी के लिहे चलो, जौन कहिए तौन और लई दीन जाई। घर का सर सामान जौन लावे का तौन ले आओ चल के। ठीक है अम्मा, चलो करा दी बाजार, जौन है बिट्टी के ताई कपड़ा लई देई, तुम्हरे ताई साड़ी वाड़ी लई देई आपन, एकार सेठ हमहू अपने ताई लई लेई, और जौन कहबो तौन सर सामान खरीद द्याबे। चलो तब तैयार होइ जा, चलो ले आवा जाए। हरिया राम हो, अतने दिन बाद तई 2-2 हजार का नोट बढ़िया कड़कड़ौआ देखे के मिला है, वह जौन है बूढ़ा का दई दियात है कि जाओ जौन है खरीदारी कर आओ जाए के। अरे हमका बनारसी साड़ी कतने दिन से सोचत रहिन लिए के रहा, नैहरे जाए के है, हमरे भौजी के कुछ हुए वाला है दादा, नेवता करे तौन देखत हो। हमका जौन है कहबे नहीं करिन कि एको साड़ी तुमहू ले लियो जाए के। अब्बे जाइत है खरीदब जाए साड़ी वाड़ी अपने खातिर। अरे दादा हो। ए मोटका, तुम कहाँ से जइहो? तुम्हार तो तबीयत खराब है। अम्मा का दियो पैसा, अम्मा लइके जइहें, अपन खरीद लइहें जौन उनका खरीदे को होई। तुम आज तबीयत ठीक होइ जाए तो पाछे गले चला, तुमका खरीदवा दिया चले साड़ी वाड़ी जौन कहियो तौन। तुम हमारे टेंशन ना करो, हम चली जाबे बूढ़ा के साथे। अब बिट्टी के लइके चली जाबे, अपन खरीद लियाबे। पहले अपन तई चार पाँच ठो साड़ी खरीद लियाबे, 2-4 किलो काजू बादाम खरीद लियाबे, तो जौन पैसा बची तौन बूढ़ा उढ़ा खातिर खरीद लियाबे। तुम काहे परेशान हुअत हो अब? इके मतलब मोटका, जौन बिट्टी कहत रही बहिनिया हमार कही तौन सही कही, तुम नाटक करे रही वाए कि तुमका घर का टहल ना करे के पड़े। मोटका भैंसिया कहूँ का, अब तुम्हें रुक जाओ, आज बताइत है। अरे मोरी मैया, हम तो बहिनी भुलाई गएन, रुपया का महकिया हमरे नकुना में जैसे बहिनी घुसा, तैसे हमार जौन है दिमाग खराब होइगा। हमका पता ही नहीं, याद ही नहीं रहिगा बहिनी कि हम नाटक करे रहिन बीमारी का। अब का करी बहिनी, अब तो हमार पोल पट्टी खुल गए। अरे दादा हो, अभी तो अब अगुनुआ हम धई के खाइन ले दादा, अब का करी? वाह रे मोटका भतार काटो, हम नहीं जानेन तुम इतनी बड़ी नाटकबाज हो। बताओ, इन्हें काम करे के पड़ी गई, नाटक कई के पहुड़ी गई। ई नहीं लाओ जौन है बिट्टी के पेपर हुए वाला है, तू पढ़ लिख लिए, हम कुल टहल कई लेई। तो मोटकना जौन है नाटक कई के पहुड़ गई कि काम न करे के पड़े। तब्बे हम सोची कि सुबेरे तो यह नीक रही, न सर्दी रहा न कुछ रहा, और यह जुनिया इतना तेज इनके सर्दी धई लिहिस कि जौन हवा इनका इतना हालत खराब होई गए दादा। हम जानत रहन मोटकना, तोहार तबियत रुपया वही दिया के ठीक होइ जाई। हमका पता रहा कि जैसे रुपया लइके अउबे, रुपया के नाम लियाब तुम्हरे सामने, तैसे तुम उठ के खड़ी होइ जइहो, अगर तोहार तबियत ठीक होए तब। आ देखो, खुल के पोल पट्टी तुम्हार मोटका।